हमरे ससुरे के आज पहिला दिन आए, का जनी काव का बनवइहैं ससुरे वाले, हमका तो कुछ समझे में नहीं आवत। का जनी कहाँ चली गई हमरी जेठानी, कुछ समझे में नहीं आवत, का बनाई अपने आप। छोटका। हाँ दीदी, बोलो। अरे छोटका, शर्मातू काहे? तुम्हार जेठानी नहीं, केहू दूसर ना हिन। ए दीदी, हमरे कुछ समझे में नहीं आवत अति दिया से कि हम का बनाई। ओ बड़की दीदी, हम कहा ला तुम्हार देवरानी देखी आई। भले करे मंझिला चली आई देवरानी दियाखई। त कुछ मुँह देखाई का भाई लाई कि नहीं हमरे देवरानी खातिन गिफ्ट उफ्ट? अरे भल भल पूछा था, अपने गाँव देहाती में गिफ्ट कहाँ चलत ही? ई त सहरन के सब नियम आही। का करत पतोहिया? पतोहिया से आज कुछ बनवाई लिया भाई, चूल्हा धराई के रसम होई रही। हाँ सासू अम्मा, हम कहा लाओ जौन है कि यही में मिठबरिया बनवाई लई, खातिन करैया और चढ़ाए है ना। नहीं, नहीं, भले करे हो। ए काकी, हम कहा लाओ तुम्हारी पतोह से मिल आई जाए, तो जौन है कि बड़की जिज्जी कहती है ने कि का लाई गिफ्ट। सही तो कहा तुम्हारी बड़की पतोहिया, आखिर छोटका का मुँह देखाई करे आयु है, हैं? बिना लिहन दिहे मुँह देखाई कइ लिया, हाँ? सब ई घर मा लालचिन बसिया का काकी, हम तब कहा लाओ टोला मोहल्ला के नाते लाओ मिल बोली बतलाई आई जाए, तउन इनका जौन गिफ्ट दियो तब जौन मुँह देखाई करी है। अरे रहने दे तू भक्तू, ऐसी चार दिन बाद गोबर फेंकवई है अपनी पतोह से तो खुदे देख लिया अब। तब का, जब फ्री फंड का चार दिन बाद देख लिया हो, तो कौन जरूरत ही तुमका कुछ दिए लिए का है? काहे चली आई है? आ जब जनतू अपने आप पतोहिया देखे जइहो, तो वता दिए के परबई करी का, वहाँ बिना दिहन मुँह देखाई कइ लीन जाई? अरे नंदू के दुलहिन, तुम तो बुरा मानी गई, ई तो मजाक आए हम पंचे करी तो देख लिहा छोटका का। बुरा ना मान, देख नहीं लेती, बैठी तो है तोर सामने, देख, आ जौन है मिठबरिया बनावे जात, खाओ पिया। वह तो हम कहा काकी जाना सीरियस में यहाँ कही रही का, अब गिपट टिपट को दिया तो 11 रुपया दे दिया बे, मुँह देखाई बहुत आए। दिए खुआ दिहिस नंदू के दुलहिन, ना दिए खुआ ना दिहिस। हाँ, मुँह देख ले हमारी पतोहिया का, अब नाश्ता चाह कर ले, मिठबरिया खाए ले, हाँ, तब आराम से जौन है कि जा अपने घरे। अच्छा चलो फिर मिठबरिया बनवाए लिए, हम दुआरे बैठी है ना, अपन जौन है कि आए जइहैं काकी होरी सबका अपन देवाई दिहे, दो दो चार चार ठई। ठीक है सासू अम्मा। ए छोटकी, घबराए से ना, ई तोहार जेठानी है, तोरी अपन बड़ी बहिन के समान है। हमार घर परिवार कुली बहुत अच्छा है, ठीक है? कौनो परेशानी हुए, दुख तकलीफ हुए, कौनो जौन है बात हुए तो बताई से, डेराई से, घबराई, शरमाई से ना। ठीक है सासू मम्मी जी। का बड़की जिज्जी, अरे अपन देवरानी ले कम से कम कुछ गौनई भजनई कराई देतू, चार ठई मनइन का लड्डुए खवाई देतू। खवाए तो गए बहिनी लड्डू, कतना लड्डू खवाए जइहैं। बियाहे में झार झारा, जौन है कि माठा के फुलाए बरा चले हैं, लड्डू चले हैं, केतना खवाए जइहैं। हाँ, गौनई भजनई मौके मौके पर करावा जाए, दुलहिन आई काल्हिन थकी मांझी बिचारी, आज चूल्हे धराई के रसम करवावे के धीरे धीरे एक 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 रसम होइहैं। अरे छोटका नहाते तो ती बनावत बनावत हमका एक ठई गौनई ने काधी सुनाई देतू अपने नैहरे के, तो हमहू जानी तुम्हारे अंदर कतना टैलेंट है। जी दीदी, ठीक है, सुनाइत है। हे छोटका, घबराए शरमाए ना, हम गवाए लेबे साथे, तुम उठाए दियो खाली गौनई बस। सुनावत है छोटकी हमारी, बड़ी परपंचिन मेहरिया है नंदू के दुलहिन। सुना बच्ची, हम तो सुन लई। मेरे मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ससुर जी पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। जिज्जी हमारी देवी की मूरत, इनमें नजर आए बहिना की सूरत। जिज्जी हमारी देवी की मूरत, इनमें नजर आए बहिना की सूरत। जेठा जी भैया जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। जेठा है भैया जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। बस करा छोटका, बस करा, और एक दिन सुनाए, अब गौनई करवाई जइहैं। इतना इनकी खातिर, नंदू दुलहिन खातिर बहुत हुआ है। सुन लिहा हमारी छोटकी केतनी अच्छी गौनई सुनाई सी। हाँ, हाँ, सुन तो लीना है। देख छोटकी, जाना तोर फोन आवत है। हेलो। हाँ सीमा डार्लिंग, का हाल चाल है भाई? अब तो ससुराल पहुँच गयू। अरे मनोज का भूल गयू, तुम्हारे पहले वाले पति। हाँ, हाँ, सब ठीक है, जौन है कि हियाँ सबका ठीक है, जौन है कि हाँ, हाँ, मम्मी, मम्मी सब ठीक है। अरे डार्लिंग सीमा, बात का बदले कोशिश काहे कर रही हो? लगता है कऊ है तुम्हारे पास। नहीं, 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 सब बढ़िया है, हियाँ सब अच्छा है। हाँ, हम अपने ससुराल में हैं। हेलो, हेलो, लागत फोन रख दिहिन सीमा डार्लिंग। हे भगवान, ई त मनोज बता, हमार बियाह होई गवा, अबहिन हमका परेशान कई रहे। अरे का होइगा, नईकी दुलहिन कुछ परेशान लागत है? नहीं दीदी, ऐसी कौनो बात नहीं ना। ए छोटकी, का होइगा? सब बढ़िया, कैसे बतलात रही? अम्मा का फोन आए रहा का, मम्मी का तुम्हारे? हाँ, मौसी का फोन आए रहा दीदी, सबके हाल चाल पूछती रही, सासू अम्मा के, आपके, सबके, तो हम कहन हाँ, हियाँ सबका ठीक है। अच्छा, अच्छा, परेशान न हुआ, याद तो अउबे करी, नवा नवा बियाह भवा, नवा नवा रिश्ता भवा, तब याद तो वाजिब है। इनके छोटकी त हमका राव रंग कुछ ठीक नहीं लागत ही। अबहिन त फोन आवत यह परेशान होई गए हैं। लागत त नहीं कि एके मौसी का फोन आए, इतना परेशानी के कौनो बात। चल अच्छा छोटका देउन है, देखो सब सामान वामान ऐसी रखी बगलिया, ले लीन जा, बनवावा जाए खाना वाना। काहे बनवारी के महतारी, को कराइस तुम्हरे बेटवा का बियाह? अरे को कराई, हमरे नंदोइन तो कराइन, जाने नहीं ना। बड़की पतोह तो तुम्हार नीक भाई, गुणी संस्कारी, सब कुछ सहू ढंग मिलि गा। अब बस यही तना तुम्हार छोटकी पतोह मिलि जाए, निभाए लइ जाए, समझो तुम्हार तो एकदम बुढ़ापा सुखे से कटि जाई एकदम। निभाए काहे न लइ जाई, हमार छोटकी पतोह ठीकै है। अब काल से आई है, स्वभाव तो हमका ठीकै लागत है। चला चला बढ़िया, ई तो अच्छी बात है, लेकिन एक दिन मा थोरे पतवाहन का पता चलत है। अब दो चार छह महीना रहे तो जाना। ला भाई नाश्ता पानी बनवा, पतवा से पानी खाए लीन जाए तो फिर चली। अपन आन हम कहन ला व्यवहार व्यवहार दे, दुलहिन देखी आई, अब वही के हाथे का अपन नाश्ता पानी करी आई। काहे नहीं, काहे नहीं, बनावत है, मैं गुलगुला बनावे में जुटी है मिठबरिया वाली। पतोहिया रे, ओ बड़की, लाया छोटकी दुलहिन कहिया लाया, काकी आई है। आइत है सासू अम्मा, बस आइत है, छोटका गुलगुला छनती है। चलो ठीक है, जा लइके पानी ले आयो। हाँ ठीक है, करे गुलगुला बनवाए लिहो। उ का है ना, अपने सबके तो भाई यह रस्म और रिवाज है कि गुलगुला बन जाए मिठबरिया, अपन टोला मोहल्ला जौन रिश्तेदार नातेदार रहे, आ दुलहिन के पहले गुलगुला अपन खाए लिए अपन हाथे का। अपने सबके यही चलता है शुरू ऐसे है। कहीं नहीं आए, हम तो नहीं ना उधार रहन जाई, हमार सास रही, तई अपन यहाँ मिठबरिया बनवाए दीस रहे, तो भैया हम तो यहाँ अपनी बड़की पतवा से बनवावा है, और यहाँ अपनी छोटकी पतवा से। आजकल के दुनिया का नाटक उचाटक चले हैं, रसगुल्ला बनाए लिया है पतवा है, कहूँ हलवा बनाए लिया है, कहूँ खीर बनाए दिया है, कहूँ सेवई। हमरे पंचन के जमाने में यह गुलगुला ही चलत रहे। यह देखा, आइ गए हमारी पतवा। ला पतवैया ला, दे काकी कहिया गुलगुला खाए। काकी पैर छुई। हाँ पतवैया, खुश रहा, बनी रहा, निकी रहा। खा भाई गुलगुला, हमारी नईकी पतवैया के हाथे का खाओ। देखा सुनम तो नीक बनाइस बनवारी के महतारी। लियो खा तो नहीं तुमहूँ। खाओ खाओ, कौनो बात नहीं, खाओ तुम, हम खाए लिया अब। बड़े टेस्टी बनिया है। बने ना, जैसे हमारी बड़की पतवाह बनावत खाना दाना, वही तना हमारी छोटकी पतवाह देखो बनाइस बढ़िया गोली गोली गुलगुला। हे दीदी, thank you. Thank you को कौनो बात है छोटकी। हाँ दीदी, हमसे गोली गोली नहीं बनत रहे, तुमहिन बनवाए तो बनी गे, यह ले कहन thank you. अरे चलो, thank you को कौनो बात, हमार छोटी बहिन समान है। ए नईकी दुलहिन, बहुत अच्छे गुलगुला बनाए हैं। अरे ई का, जब तुम्हार जेठ नहीं ना, तुम्हार जेठ बम्बई में रहत ही, तो ई घर में रहते को तुम्हार जेठानी रहत, तुम्हार सास रहत है, आ तुम्हार जौन है मनसवा रहत है, मुँह मुँह देख कौन जरूरत ही। जैसे तुम्हार जेठानी रहत है, बढ़िया जौन है मुँह उड़ खोल के वही तना तुम रहा करो। अब सासू अम्मा कहि दिए तो फिर ई जौन है कि हमार छोटकी रहे मुँह खोल के। का बनवारी के महतारी, जब बड़की मुँह खोल के रह सकत तो छोटकी रह सकत है, कौन जरूरत पर्दा वर्दा करावे के, जब जेठ जी हियाँ है ये नहीं वही के तो बड़कौना तो है बम्बई में। हाँ, हाँ, जौन है नईकी दुलहिन, जौन है मुँह खोल के तोहूँ रहा कर। आ जब जेठ तोरी आवा करे बम्बई से, तो जौन है कि मुँह बंद कर लीन करो, ठीक है? अब गर्मी आए, ठीक है, ऐसे रहा कर, घर के भीतर तो रहे, काम धंधा करे, कौन बाहर निखरे का भाई? आ जही गाँव के बाहर निखरे के काम करे के होई, अब तो साल भर करउबे न करब, आ जही करे के होई, तही अपन पर्दा उर्दा कर लीन करिस। ठीक है सासू मम्मी। अरे छोटका जाना, फिर तुम्हार फोन आवत, देखो मम्मी मम्मी करती हुई है फोन। हेलो। हेलो सीमा डार्लिंग, पहचाना, मनोज बोल रहे हैं ना? अरे हमारी पहली बीबी आहे तुम। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, ठीक है, मम्मी से बताए दिया मैं। हाँ, हाँ, हाल चाल सब बढ़िया है। अरे सीमा डार्लिंग, कबो अलग हट के बात करो। दीदी, अबे हम जौन है कि आ रहे हैं, थोड़ा मम्मी का फोन आवा, बात कर ले थोड़ा। हाँ, हाँ, छोटकी जा। अच्छा काकी, पानी वानी पी लियो, फिर जौन है चाह बनाए दे थोड़ी देर में। नाही पतोहिया, चाह वाह ना बनाए, सब हमका चलै दे, गुलगुला खाए ली ना, पानी पी ली लोटिया में, और जा लइके अपन बर्तन वर्तन। अरे मनोज, काहे हमका परेशान कर रहे हो? अब हमार शादी ब्याह होइ गवा, ठीक है, तुमसे खाली हमार रिश्ता जुड़ा रहे, गोद भराई भय रहे, ब्याह नहीं भवा रहे, जौन अपना पहला पति अपने आप का माने हो। सीमा डार्लिंग, हमार तुम्हार देखवही भय, 1 साल बातचीत भय, फिर गोद भराई भय, आय? गोद भराई में यहाँ खाली जरा सा सामान का नहीं मांग लीन गए, और तुम तो रिश्ता ही तुम्हारी महतारी बाप तोड़ी दिहिन, आय? तुम्हार रिश्ता दूसरी जगह कर दिहिन तोड़ी के। अब हम तुमका पंचन का ऐसे सुखी से तो जिए न दियाबे, काहे से कि हम तुमका बहुत पसंद करित रहन। देखो, परेशान मत करो, ठीक है? अब हमार शादी ब्याह होइ गवा है, हम अपने रास्ते, तुम अपने रास्ते, ठीक है? और जौन है कि हमें ससुराल वाले बहुत अच्छे, हमका बहुत प्यार करत, बहुत मया थी। जब हम सुखी से नहीं रह पाए रहन तो तुमका हम सुखी से रहे दियाब? अब ई राज तो तुम्हें ससुरे वालेन का पता चले के चाहिए ना। देखो, तुम ऐसा कुछ ना करो, ठीक है? सीमा, सीमा, का हुआ? का हुआ सीमा, इतना शर्मा काहे रहे हो? का बात है? कैसे बात होत रही? मम्मी से बात होत रही? हाँ, हाँ, मम्मी से बात होत रही। चलो अच्छा ठीक है, वह सब छोड़ो, मम्मी से तो बात करे करी हो, ठीक है। हमका पता है कि नई नई शादी भे तुम्हार मम्मी के तो याद अउबे करी, लेकिन हियो हमारी मम्मी तुम्हारी मम्मी जैसी एकदम मम्मी है। अगर उनसे प्यार से रही हो उनके साथ तो बहुत प्यार करती हुई बहुअन का। बड़ी वाली में भाभी आई हैं, इतना सुखी से रही, उनसे पूछो, आज तक का कोनो शिकायत नहीं उनका अपनी सास से। अगर तुमहू बड़ी वाली भाभी की तरह बन के रही हो, साथ निभाई हो, तो हमारी मम्मी बहुत अच्छी हैं। अच्छा, हम यह बतावे आन है कि मार्केट में साथे चलो ना शॉपिंग करे, थोड़ा घुमा लाई चले। ठीक है जी, मम्मी से एक बार पूछ ले। अरे मम्मी उम्मी से हम पूछ ही चुके हैं, ठीक है। और चलो तुम तैयार हो जाओ। का हुआ सीमा, कौनो परेशानी हो तो बताओ, कौनो प्रॉब्लम है का? हियाँ हम जानी थे नया नया रिश्ता है, नया नया ससुराल में आई हो, थोड़ा मन तो ना लागी, लेकिन कौनो बात नहीं, धीरे धीरे अच्छा लागे लागी। और कौनो परेशानी हुए वही के अलावा तो बता सकतू है। हे भगवान, हमार ससुराल में कितना प्यार करे वाले लोग हैं। हमार हस्बैंड कितना प्यार करत है, सास ससुर सबको, जेठानी। लेकिन जान जइहें अब मनोज के बारे में, यह रिश्ते के उल्टा सीधा कहूँ मनोज भड़काए न दिए कब्बो मिलके, यही डर लागत है। का सोची रही सीमा? चलो अच्छा तैयार हो जाओ, चलो चलो थोड़ा सा मन बहल जाए, मार्केट घूमे हो तो चलो। ठीक है जी। हेलो। का सीमा डार्लिंग, बात तो कर लियो। हे भगवान, इकर जौन नंबर हम तो ब्लॉक कर दी ना, अलग अलग नंबर से परेशान कर रहा। अब हम का करी, हमका लागत अपने मायके में हमका बतावे के परी भैया और पापा हुन से। का हुआ, कई का फोन आए रहा? कहू का नहीं, जौन है कि रॉन्ग नंबर आए रहा। अच्छा चलो ठीक है, तुम तैयार हो जाओ, मार्केट फिर चला जाए। हे भगवान, हम करी तो का करी? हम भैया से बताई, हम करी तो का करी? हमारा दिमाग काम नहीं कर रहा अब। अगर हमें ससुराल वाले जान जइहें तो का सोचिहें कि इनके गोद भराई होई गए रहा पहले। सीमा, अरे यार, तुम रोए रही हो? देखो सीमा, हम जानित है कि मम्मी पापा की याद आवत शादी के बाद, लेकिन रो ना, नहीं हमहू परेशान हुई जाबे फिर। अरे नहीं जी, ऐसी कोनो बात नहीं, बस थोड़ा सा मम्मी के याद आवे लाग रहा है। कितने प्यारे हमारे पति हैं कि हमका जरा सा परेशान हुआ देखिन, अपना उदास हो गए। और एक ये मनोज, बताओ, ई कहा हम तुमसे प्रेम करी थे, जब से हम तुमका देखे हमार शादी लाग, यह प्रेम है हमका परेशान करत, ऐसे प्रेम हुआ था। ए जी, चलो मार्केट ना चली हो? हाँ हाँ, बिल्कुल मार्केट चलबे, चलो, हम तुमका बुलावे आन, तुमका परेशान देखे तो हम परेशान हुई गए। बस ई बैग ले फिर चली। जल्दी आओ, हम तुमका इंतजार कर रहे हैं बाहर बाइक लिए। अरे छोटका, तुम हियाँ बैठी रहती जा से आए। देवर बाबू हुआँ बाइक स्टार्ट लिए, अब बोलावत है तुमका, जाओ बाजारे लेके जा रहे, मार्केट घुमावे, घूम आ जाए साथे, जाओ। हमें ससुराल वाले कितना प्यार करत है हमका सबका, हमार जेठान कत्ता हमका मयात, हमार सास कत्ता मयात, हमार पति देव कत्ता मयात है। अगर हमार सच्चाई जाने कि हमार एक और जौन है कि रिश्ता हो चुका, गोद भराई हो चुकी, और जौन है कि उका फोन आवत है, तो का सोचा हमें बारे में? हम गलत नहीं हैं, लेकिन फिर भी होइ सकत नाराज हुए, होइ सकत रिश्ता टूटी जाए। अब का बताई, का ना बताई, हम बहुत परेशान हैं। का सोचे तू छोटका, जाओ मार्केट करी आओ, जे देवर जी हुआँ इंतजार कर रहे हैं। ए दीदी, कहित रहन तुमहू ना चलतू? नहीं नहीं, तुम्हार दुई जनन का अबहिन नवा नवा रिश्ता भवा है, हैं, तुम दुई जने जा घूमो जाए, हम का हुआँ बीच में कबाब में हड्डी बनी, जाओ, हम यहाँ घर का टेंशन ना लियो, हम सब कर लिया बे। हो सुनो, खाए पी के आयो बढ़िया है बाहर से। अरे अब जाए रही है साथे तो खाए पी के आयो, घर में तो रोजे इंसान खात है। ए दीदी, आप बहुत अच्छी हो, और जेठानी हुए ना तकरास करे, यहाँ सोचे कि देखो देरनियो चली जाती, चौका बासन सब परा है करे का, लेकिन तुम्हार सोच बहुत अच्छी है दीदी। अरे सोचे ओमे कौन बात है, नई नौधा ही हमहू, नई नई मइहाँ खूब घूमा है, बियाह एक साल जौन है, जा घूमे आ जा, जा। पता नहीं कहाँ रहि गई सीमा, का करती, दुई बार गए बोलाए आन है। अब हमार नई नवेली शादी भय, घूम टहरी आई जाए, घुमाए लाई जाए, इनहुन का मन बहल जाए। सीमा। ए जी, हम आई गएन। अरे वाह सीमा, बहुत खूबसूरत लगी रही साड़ी में, बहुत सुंदर लगी रही। माफ करे, थोड़ा देर होइ गई साड़ी पहिने में, का है ना कि अबे हमार शादी भय, कबो साड़ी वाड़ी पहिरे नहीं ना। अब शादी के बाद जौन है साड़ी पहिरे के पड़ रहा है तो दिक्कत हुआ, थोड़ा कम पहिरी पाइत है। लेकिन बहुत ब्यूटीफुल लग रहे हो, बहुत सुंदर लग रहे हो। चलो आज अच्छा बैठो आए, बताओ का का लिया हो, शॉपिंग करी हो? ए जी, जौन लइ द्या हम लइ लियाबे, ठीक है, हमका कौनो दिक्कत नहीं ना, कौनो जौन है जरूरी नहीं ना, बस घुमावे लइ जाए रहे तो हम चल दीना है। बाकी जौन है कि सासू मम्मी के लिए और दीदी के लिए लइ लियाबे कुछ। अच्छा चलो अच्छा बैठो आए। कही कि ना कही सासू अम्मा से बात। काया पतोहिया, कुछ सोचा थी? कहाँ गए छोटकी? कुछ नहीं सासू अम्मा, आराम करती छोटका। का भय रे बड़की, कुछ परेशान सी लागत है? कौनो बात भय का तुम देवरानी जेठानिन मा? नाही नाही सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं, देवरानी जेठानिन मा कौनो बात नहीं भय। हम तो दुई जनी बहुत अच्छे से रहित, एकदम बहिनी बहिनी की तरह रहित है। तो फिर काहे टेंशन मा लागत है? रहे दई, सासू अम्मा से ना बताई, काहे से कि अबे पूरी तरीके से तो हमहू नहीं जानित कि छोटकी काहे खातिर अखिन परेशान बहुत रहत है। इका जब जब फोन आवत है तब तब यह परेशान पता नहीं काहे होई जात है। आखिर ऐसा कहीं का फोन आए जात है? महतारी बाप भैया भौजाई का फोन आवे तो मनई खुश होए के चाही। आ यह जब जब कही कि मम्मी का फोन आए, भैया का फोन आए, वही की बात परेशान रहत, खुश सब नहीं रहत, समझे में नहीं आवत है। लेकिन सासू अम्मा से ना बताई नहीं, बिना मतलब का टेंशन वेंशन चिंता फिकिर करी है। का भा बड़की, का सोचत ही? कौनो बात है का? नाही नाही सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं। कहे के रहा कि अबे देखो छोटका आई है, जब से गौनई भजनई नहीं करावा, कराई लीन जाते टोला मोहल्ला के बटोरी के। अरे तो यही मा टेंशन लिए कौनो बात है? इमा टेंशन लिए कौनो बात? अरे बताए दिया हमसे बोलाए के गौनई भजनई कराए ले, किलो 2 किलो लड्डू वड्डू बंटवाए दिया। आ इमा हमसे पूछे पछाड़े कौनो बात है? देखो अब तो यही बड़की, आ बड़की पतोह है, तोरे हाथे में अब हम पुरखाई दे दीना है। अपन अपने हिसाब से घर चला, करवा धरवा, अपन देवरानी का अपन जौन है कि जौन जौन बतावे कोई अपन ई घर के नियम कायदा कानून बता। अब सब तोरे हाथे में है, महू पाइन छुट्टी। ठीक है सासू अम्मा, बस यही कहे के रहा। ठीक है सासू अम्मा, काल हम सबका कही दई, आ फिर वही के बाद गौनई उनई कराए लीन जाए। ठीक है, ठीक है, कौनो दिक्कत ही नहीं ना। अच्छा सीमा, हम का कहित रहे न कि एक आधा महीना अब बीत जाए तो हमहू चले जाई, भैया लगे बोलावत हैं कि आ जाओ, थोड़ा यहाँ ड्यूटी उटी कर लियो आए हुए बम्बई में। यहाँ अबे तक का हियाँ करित रहे न, लेकिन हम सोचित कि 7-8 हजार रुपया मिलत हियाँ, चले जाई अपन जौन है बम्बई में, तो हुआँ कम से कम कुछ नहीं तनख्वाह उनख्वाह ज्यादा रहत, 20-25 हजार रुपया। तो तुम्हार का सलाह है बताओ? ए जी, हमार का सलाह, जौन तुम कहो, जब दीदी रह लेती हैं, दीदी के साथे हमहू रहबे। आखिर जौन है कि जेठ जी दीदी 3-3 महीना बाद आवा करत, वही तना तुमहू आवा करे, हमका कौनो परेशानी नहीं ना। बस यह पूछे के रहा, हम कहा अगर तुम हाँ कर रही हो तो फिर चले जाबे, और मिनहा करी हो तो फिर हियें कमाबे। असमा बम्बई से अपन कमाबे तो थोड़ा अपन ज्यादा तनख्वाह मिली, और थोड़ा अपन घरो दुआर बनवाए लीन जाई जल्दी से। ए जी, हमका कौनो परेशानी नहीं है। और ई घर में तो वैसे सबको इतना प्यार करत हमका, हमका कौनो दिक्कत परेशानी थोड़े होई, निश्चिंत होई के जाओ, हमका कौनो दिक्कत नहीं है। सीमा, तुम कतनी समझदार बीबी हो हमारी मिली तुम, नहीं तो और औरतें आजकल रहती हैं तो जौन है कि पति का यहाँ जाए नहीं देती हैं और जाए दिया है तो साथे जइहैं, लेकिन तुम बहुत समझदार हो। जौनी तना हमार बड़की भाभी हैं, वही तनके हम चाहित रहन स्वभाव, वही तनके तुम मिली हो। सीमा, इतनी रात का कह के फोन आए रहा? Hello my Seema darling. Hello, हाँ मम्मी। अच्छा अच्छा, मम्मी का फोन आए। चलो सीमा परमिशन दे दीहनी, अब जाबे हमहू तनिक कमाब अमाब जाए भैया के लगे। हेलो सीमा डार्लिंग, कल अपनी मम्मी के साथ, बहन के साथ तुम्हरे ससुराल आए रहेन। अरे मनोज, काहे परेशान करत? अब हमार शादी हो चुकी, काहे फोन करत? तो काहे तुम्हें माँ बाप हमें हियाँ शादी नहीं करिन है? अब नहीं करिन है तो तुम्हारा ससुराल तो तोड़ा भइये हम लोग। प्लीज ऐसा मत करे, तुम्हें हाथ जोड़ी था, ऐसा कुछ मत करे, नहीं तो हमार बसा बसाया घर संसार उजड़ जाए। प्लीज। हे भगवान, हम इतना बड़ा विश्वासघात करेन। हम अपने ससुराल वालेन से छिपाएन सब कुछ, हमें घर वाले छिपाएन, और जबकि कोई गलती नहीं रही, बस लेन देन ज्यादा मांगत रहे, यही खातिर हम लोग रिश्ता तोड़ दिया रहे। अब कहूँ अस ना हुए, ये लोग कुछ गलत समझ लिए। अब का बताई, का ना बताई, कहूँ अस ना हुए सही में मनोज के फैमिली और मनोज सब आए जाए। का होई काल्हि? हे भगवान, रक्षा करे, हमार घर संसार इतना प्यारा ससुराल ना उजड़ी जाए। हमार पति देव हमरे ऊपर बहुत विश्वास करत ही। का होई, का ना होई, कुछ पता नहीं हमका। बस भगवान सब कुछ ठीक ही करे। सीमा, होई चुकी मम्मी से बात? सीमा, ओ सीमा। जी, होई चुकी मम्मी से बात। काहे इतना घबरा रही हो, काहे परेशान है इतना? नहीं, नहीं, ऐसे जी कौनो बात नहीं ना। कहा तो चल के तुम्हरे मायके वालेन से कल मिलवा लाई चले। नहीं जी, ऐसी कौनो बात नहीं ना। देखो सीमा, कौनो बात हुए, कौनो परेशानी, दुख तकलीफ ई घर मा हुए, तो हमसे सब शेयर कर सकतू, बता सकतू है। नहीं जी, ऐसी कौनो बात नहीं ना, बस थोड़ा मम्मी की याद आए जात है। सीमा, तुम परेशान ना हुओ, हम तुमसे वादा करी थे, कब्बो कौनो परेशानी ना हुए देब तुमका पूरी जिंदगी में। हाँ जी, हम जानी थे आप लोग बहुत अच्छे सभी लोग। चलो अच्छा, सो जाओ अब, हैं? लागत अब छोटकी सोए के नहीं उठी। ला हम बाहर बटोर डारी, चौका बासन कइ लई, उठबई करी। नई नई शादी हुआ तो उठे में देर लागिन जात है। जब जब बहारूं आंगनवा हो सखी खनके कंगनवा, जब जब बहारूं आंगनवा हो सखी खनके कंगनवा। अरे छोटकी उठी गए? हाँ दीदी। ए दीदी, गाना सुनाओ ना, बड़ा नीक लागत रहा। हम कहा ला हम बर्तन वर्तन मांजी डारी। अरे छोटकी, आज गवनई हुआबई करी है। नाहीं दीदी, वो तो बाद में होइए ना, अबहिन सुना ना, हमका बहुत अच्छा लागी रहा। जब जब बहारूं आंगनवा हो सखी खनके कंगनवा, सखी खनके कंगनवा। लाई के दिहले सजनवा हो सखी खनके कंगनवा। लाई के दिहले सजनवा हो सखी खनके कंगनवा। देखी के कंगना जेठानी जरी गईली, सासू ननदिया के मुहवा फुलैली। सासू ननदिया के मुहवा फुलैली। हाँ, देखी के कंगना जेठानी जरी गईली, सासू ननदिया के मुहवा फुलैली, सासू ननदिया के मुहवा फुलैली। बदलल बा सबका मनवा हो सखी खनके कंगनवा। बदलल बा सबका मनवा हो सखी खनके कंगनवा। लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। जब जब बहारूं अंगनवा हो सखी खनके कंगनवा। ए दीदी, बहुत अच्छी गवनई गौतू है। आज जब गवनई होइहै दीदी, तुम्हरे मुँह से हम गवनई सुनब। अच्छा ए छोटकऊ, जा रही बासन मांजे तो बासन मांज ली, हम बाहर बटोर के चौका लगा ली। जल्दी जल्दी झटपट दुई देवरानी जेठानी मिल के बढ़िया खाना फाना बनाई लीन जाए, तो फिर मेहरियन का इठे बटोर करा जाए अंगना में दोपहरी में। ठीक है दीदी। आ ए छोटकऊ, ते नीक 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 साड़ी वाड़ी पहिन लिए बढ़िया है, तब अच्छा लागी। बढ़िया सब जनी अइहैं, चार मेहरिया अइहैं, टोला मोहल्ला के देखें तो कि हमार देवरानी आए। ठीक है दीदी। बढ़िया बढ़िया तुम्हरे मइके से साड़ी आई नैहरे से नीकी नीकी बढ़िया, वही मा से पहिरेव। ठीक है दीदी। अच्छा दीदी, बर्तन मांजी जाए फिर? हाँ हाँ, जा मांजा जाए। दीदी, यही नलका पर मांजी लई बर्तन। हाँ, वो तो है छोटकी, लेकिन नलकवा चलता ही नहीं ना, बाहर सरकारी बम्बस पानी लावा जात है। अच्छा, अच्छा दीदी, हम लाई आई जाए? दुआरे तुम न जाओ, दुआरे से हम लाई के दे दिया भाई, चट्टी पे बम्बा पे मांज लियो। नलका पे यहाँ बनवावा जाई नलका, पैसा कौड़ी में थोड़ा दिक्कत ही रही, नहीं बनवावा जाते। नहीं दीदी, हमका कोनो परेशानी थोड़े है, हम मांजे लेते थे बैठ के, पानी बाहर से आई जाई। अब तुम मिनहा करतू नहीं, हम जाई ले आई बाल्टी उठाए के। नहीं नहीं, तुम न जाबे, नई नवेली शादी भय भय, इतनी जल्दी ना जाओ, हम जाई लेके आई थे पानी। पहले पानी ला के दे दे तो फिर अपन झाड़ू बहारू करी। लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। हमार जेठानी दीदी बहुत अच्छा अच्छा गाना गौती। रामा रामा रटते रटते बीत जाए उमरिया। ए मम्मी, यहाँ है सीमा का ससुराल। ऐसा भड़काओ ना कि सीमा का एकदम जौन है कि घर बर्बाद होइ जाए। सही कहे बेटवा, हमार जौन बेइज्जती करिन है सीमा का महतारी बाप, हम बर्दाश्त नहीं कर सके थे। जब हमार बेइज्जती करिन तो इनके बिटिया घर संसार हम बसे कहाँ दिया, बसा बसाया घर उजाड़ी दिया। बच्चा लोग को आयो? माता जी प्रणाम। प्रणाम भैया प्रणाम, आ बैठा आए, को आही चीन्हा नहीं, कौन रिश्तेदार आयो? लागत हमार नईकी दुलहिन के नैहरे वाले आही का कहूँ? एकदम सही पहचाने माता जी, तुम्हारी नईकी जौन है दुलहिन के जौन है रिश्तेदार आहिन, उनका बुलाओ जरा। अरे अच्छा अच्छा, आ बैठा आए बच्ची लोग, आ बैठा आए। पतोहिया रे, ओ बड़की छोटकी, आए जा देखा तुम्हारे मेहमान आए। आ बैठा आए बच्चा लोग आओ। ए बहन जी, हम बैठे नहीं आए नहीं, हम तो आए हैं तुम्हारे जौन है कि सीमा पतोह है ना जौन तुम्हारी, जौन तुम्हार नइकी दुलहिन है, उनका सच्चाई बतावे, उनका सबसे बड़ा राज बतावे आएन हैं। का माता जी, अबे तो सच्चाई सुनबे करिहौ। हम तुम्हें नइकी दुलहिन के ना पहिले पति आहिन, पहिले वाले पति आहिन। ई का कहत बेटा, पहिले पति आहिन? हाँ माता जी, तुम्हार जौन नइकी दुलहिन है, उके शादी हमरे बेटा के साथ भय रहा है। इतना बड़ा सच्चाई। हे भगवान, ई नहीं माना, ई हियाँ तक का मनवा जाए गए, उनकी मम्मी भी का सोचिन, का बताइन हुए मैं सास से। आओ सीमा डार्लिंग, आओ। कौन रिश्तेदार आए सासू अम्मा? अरे पतोहिया, देख नहीं लेती। अरे छोटका, बैठा अपने मेहमान का, पानी वानी पूछो, चाह वाह बना, पकौड़ी उकौड़ी छाना कि खड़ी है? और का जी, हम तो इनके पहिले पति आहिन, पहिले वाले एक्स हस्बैंड आहिन। सासू अम्मा, ई का है, कहा थी? हाँ रे बड़की पतोहिया, यह तो हमहू से बताइनी। ई का है छोटका, कहा थी तुम्हरे पहिले पति आही? और का, ई जौन तुम्हारी देवरानी है ना, ई हमार बहू जौन है बनी रहे, ठीक है, गोद भराई होइ चुकी रहे हमरे बेटा के साथे, त उ हिसाब से जौन है कि पहिले पति भए ना हमार बेटा, जौन है कि इनके महतारी बाप हमरे बेटवा के साथे शादी बियाह तोड़ दीनी, खाली थोड़ी सी देनी लेनी के चक्कर में या मांग जांच के चक्कर में। का हम इनका जौन है कुछ कहित, का हमरे घर में कौनो राज न रहता इनके? लेकिन थोड़ा सा जौन रस्मो रिवाज दान दहेज चलत, वही का मांगे के चलतन तुरंत रिश्ता तोड़ दीन। हमारे इतनी बड़ी बदनामी बेइज्जती कराइन है। यही नाते हम पंचे आएन कि इनका सच्चाई बतावा तो जाए। हमका आप सब लोग माफ कर दियो। पता नहीं कहाँ कहाँ ई लड़की घूमी हमरे बेटा के साथ। एक साल से रिश्ता लगा रहा, बातचीत भय, देखवही भय, गोद भराई भय। अब आए के जौन है कि रिश्ता तोड़ दीस, तुम्हें यहाँ बियाह कर लीस, ई लड़की तुम्हें जौन है घर के काबिल नहीं है। और का, इतना बड़ा राज दबाए घूमे रही सीमा, ही खातिर हम कहन सच्चाई तो खोली हम लोग आई के। ई लड़की बहुत हरामखोर है, इके करतूत आप लोग नहीं जनतू। बस बहन जी बस, ई जौने के लड़की लड़की लगा रखी हो ना, उ हमार बहू आए बहू। पहिले भले रिश्ता तुम्हरे लड़का से लाग रहा है, लेकिन कौनो पति नहीं बनी गा रहा है। खाली गोद भराइन भय, गोद भराइन, कौनो बियाह नहीं होइगा। और गोद भराई खाली हुए से कौनो पति नहीं बन जा, ठीक है? दोबारा अगर हमरे बहू के बारे में एक शब्द कहे कोशिश करियो ना, तो हमसे बुरा कोऊ होई ना। चुपचाप जौने पावन आए ना, वही पावन लौट जाओ आप लोग हमें दुआरे से। अबे शराफत से बोल रहे हैं, ना रास्ता जानत हो तो रास्ता दिखाई दे चले। दोबारा हमें घर में कदम रखे कोशिश ना करियो। भले सीमा के साथ तुम्हारा रिश्ता लगा रहा है तो का हुआ, लेकिन अब सीमा हमार वाइफ है, ठीक है? कौनो तुम्हारे साथ शादी नहीं हुई रहे, गोद भराइन भी हुई रहे खाली, वही के नाते जौन है तुम्हार बीबी नहीं बन सका, जौन अपने आप का पति कहलाए रहे। शर्म तो ना आवत होई आप लोगन के? अरे ऐसे लोगन के शर्म नहीं आवत? शादी के बाद बताओ जौन है कि कैसे बदनामी एक लड़की कई रहे हैं, शर्म नहीं आवत जौन है कि बहन जी आपका? शर्म आवे के चाहिए थू। आपके कल का ई तरह लड़की हुए, उके बदनामी हुए, बियाह के बाद उके ससुराल में जाए को करे, तो आपका कैसा लागी? देखो बहिन जी, अबे शराफत से लौट जाने, पुलिस में कंप्लेन करे के पड़ी, रपट कर दिया बहिन, तुरंत पुलिस आए घसीट के लई जाई। एक लड़की का बदनाम करे के आप लोग कोशिश करे। चलो अम्मा, चलो, चलो, इके ससुरे वाले तो सब हमारे पंचन के ऊपर उल्टा भड़क गए हैं। चल भैया, चल भाग चल हियाँ से, हियाँ अपन दाल गलाए ना गली। जेठानी दीदी, सासू मम्मी, ए जी माफ कर दे सब लोग, हम इतना बड़ा राज छुपाए न। इके फोन आवत रहे, हमका बहुत तंग करिस, बहुत परेशान करिस, मारे डर के हम नहीं बता पावा आप लोगन से कुछ। अरे, अरे, रो ना सीमा, माफी मांगे के तुम्हार कौनो जरूरत नहीं, तुम्हार कौनो गलती थोड़े है। अब ऐसे तो शादी के पहले रिश्ता तो हजारन जगह से लागत है, तो का को पति बन जाई तुम्हार? गोद भराइन तो भय रहा है, इमा कौन बड़ी बात रही? अरे, जौन है परेशान करत रहा लड़िका जौन है, तो हमसे बतावे के चाहत रहा। अच्छा, अब समझ में आवा, जब छोटकी के पास फोन आवत रहा तो परेशान होइ जात रही। हम सोचित रहन भगवान काहे परेशान होइ जात, यही लड़िका काहे फोन आवत रहा। हाँ दीदी, इन्हीं के फोन आवत रहा, परेशान करत रहे। मारे डर के हम कहू से बताए नहीं कि हमार घर संसार न उजड़ी जाए, लेकिन आप लोग बहुत अच्छे, बहुत समझदार हो आप लोग। इतना अच्छा जीवन साथी, इतना अच्छा जेठानी, इतनी अच्छी सासू मम्मी, इतना अच्छा हमार ससुराल परिवार मिला है, हम कबो सपने में नहीं सोचे न है। अगर इतना अच्छा परिवार मिल जाए तो जिंदगी में यहाँ और का चाही। देख लियो भैया बाबू बहिनी लोग, ये स्टोरी में यहाँ यह रहा कि देखो, लड़की कोई गलती नहीं रही। अगर दान दहेज की वजह से गोद भराई होई के कैंसिल रिश्ता होइगा है, तो इनमें पति थोड़े इनके बनी गए हैं। ये तो गलत बात आए रही। अगर हम लोग ना समझित, उल्टा जौन है कि अपनी देवरानी के ऊपर जौन है आरोप लगाई, गलत जौन है बोलित और उनके कहे भड़क जाइत, उनके बहकावे में आए जाइत, तो रिश्ता खराब रहा समझो पूरा। अक्सर इतना घरन मोहात कि दूसरे के बहकावे में यहाँ लोग आए के अपन घर परिवार जौन है कि घर संसार उजाड़ ले आते। लेकिन समझदारी दिखावे के चाहिए, मैं सास भी समझदारी दिखाइन, देवर भी, बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी हुए जरूर कमेंट करके बताएं। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हैं, प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपने अपने राय जरूर दिए। तब तक के लिए बहनी होरी दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।